गए बाटे, अब आरती वारती उतारी लियो, कई लियो बियाह, कई लियो दादा। अरे मर्दा सामी, तुहे तो लागत बाटे बिना दुल्हवा के मर्जी से बियाहवा हुअत बाटे। मर्जी बाटे, मर्जी जाने। हाँ, हाँ, मर्जी तो हइये बाटे, नहीं सासू अम्मा? अरे हमरे देवरू बड़े नीक बाटिन, एतना नीक बाटिन, एतना नीक बाटिन कि का बताई, केतना नीक बाटी। का बतइबे रे मोटकी, का बतइबे? हमार बेटउआ पहिले से नीक बाटे, पहिले से जाने। हाँ, नहीं तब। चला अब देरी में देर, अबेरी में अबेर ना कराओ, चला जल्दी से, चला मंडपवा तैयार बाटे। ये हमारे सासू अम्मा, हमें ऐसन काहे लागत है, तू पानी दाना पियावे खियावे से पहिले बियाहवे करइबे उतावल बाटी सासू अम्मा। बाटे बेटवा का बियाह उतावली त तू भय बाटी, जैसे लागत है पतोहिया बगैर अब जी नाई पइबू सासू अम्मा। हाँ? हाँ, सही कहे, सही कहे रे मोटकी, पतोहिया बगैर हम नाई जी पाइब नाई। तन्हे जान्यो, जान्यो रे मोटकी, हे मोटकी ललकी, तन्हरे कही त बाटे, तन्हरे ना ज्यादा बोलाओ। बियाह, बियाह, आज शुभ शुभ बोले बोलाहु कहु आई ता। शुभ शुभ बोलाओ सास दुल्हन बा बदमाश, करी सदिया के बाद तोहर नास दुल्हन बा बदमाश। नंद के मारी नंदुई के मारी, नंद के मारी नंदुई के मारी, उखारी सासू अम्मा तोहार झोटा दिनौ रात, काहे कि दुल्हन बा बदमाश। शुभ शुभ बोलो हमर सास, दुल्हन बा बदमाश। देवर के मारी, देवरान के मारी, जब कुछ बोलबू तू सास तोहर झोटा उखारी। जहिया पिटाई जइबू दुल्हनिया के हाथ, वहिया आई समझ की दुल्हन बा बदमाश। ऐसा गीतिया गावे के चाही भैया, गावे के चाही। बुरा ना माने, तोहरे बिटिया का बदमाश नाई कहत ही हमार पतोहिया। हईन शरारती वनहरे हईन, बोले दी है। तब दिल पे ना लिहा भैया, दिल पे ना लिहा बती। दिल पे नाई लीत बाटे हो समधन, दिल पे नाई लीत बाटे। काहे कि जानित बाटे मोटकी ललकी दलखनहिया पतोहिया जौन बाटिन ना, बड़ी नीक बाटिन, बड़ी नीक। एन्हन केतना नीक पतोह त हम कहूँ देखबे ना किहन कहूँ। जहाँ तक रहा गीतिया का बात, गीतिया त सब गावत बाटे शादी बियाह मा। अरे जानत नाई बाटिउ, जब हमरा बियाह हुअत रहा त वैसे हमरा जौन भौजाई लोग रही ऐसे गावत रही। कौना बात नाई, कौना दोष नाई तोरे पतुअन पे दियबे, काहे कि तोहार पतुआ बेस्ट बाटी, बेस्ट। हमरे बेटवा हुअतिन त हमहू एन्ही लोगन घतन पतुआ ढूंढतेन अपने बेटवा खरती मेहरारू, जानियो। हाँ, हाँ भैया, तू तो एन्हन के घतन मेहरारू ढूंढते हो अपने बेटवा खरती, लेकिन एन्हन के अपने बेटवा का मेहरारू बनाए बनाए पछताइत बाटे, पछताइत। यही के नाते भैया तो तोहरे बिटिया का बियाह के लाइत बाटे, अपने घर बियाह के लाइत। ए अम्मा, ढेर बात कही ना करे, चल, चल जल्दी से दुल्हवा के घोड़वा पे के उतरवावो, आ चलो लइके, मंडपवा तैयार बाटे, जानियो। पंडित जी तभी नवेश कहा था, वर को बोलाओ, वर को बोलाओ। फिकर ना करव दादा, तोहरे लोग त गुड़िया का अपन भौजी बनावे बिना उतावली भा बाटी, उतावली। टेंशन ना लियो, तोहार गुड़िया भौजी बनी है, जानियो। चला, चला, अब अपने भैया का तनी भर स्वागत मा कुछ कहि दियो, तब कहि दियो। दुल्हन को पाके भैया तुम हमें भूल न जाना, दुल्हन को पाके भैया तुम हमें भूल न जाना, बांधी हूँ मैं तुम्हारे कलाई में राखी, तो राखी का फर्ज निभाना। आए हैं दूल्हे ससुराल दुल्हन को ले जाने, करो जम के स्वागत सास ससुर, दूल्हे हैं दामाद तुम्हारे। दूल्हे की आई बारात दुल्हन को ले जाने। यही नाती फार फार अललाव ना, घरा कम चिघरत बाटियो कि यहीं चिघरया बाटियो। तोहरे लोगन के गाना नाई सुने बाटियन। हाँ, हम ना सुने आए बाटेन तोहरे लोगन के गाना। या समधी, समधी हो। का बनवरिया के बाऊ समधी? अरे हमार दादा, तू स्वीकार कइ लियो इनका लोगन के, स्वीकार कइ लियो इनके बिटिया का? और नाई तब का, बियाह हमरे बेटउआ से हुआ, ई बियाह का हमरे घर में आई है, त स्वीकार ना करब त बूढ़ऊ टूढ़ऊ दुश्मनी पालब दुश्मनी, आ? आखिर में हमार पतोहिया तब रही गुड़िया, हमार पतोहिया त। अरे ऐसन कैसे होइ सकत बाटे? तू मोटकी संहरिया दिया खियाई कैसे हुई दिया बाऊ? अरे हमार दादा, कैसे, कैसे मोटकी संहरिया तू नाइंसाफी नाई हुई दिया बाऊ? तोहरे दिमागवा में का खिचड़ी का पुलाव पाकत बाटे, हमरे त कुछ समझ नाई आवत। बनवरिया के बाऊ, तोहरे बुखार वखार त नाई बाटे बनवरिया के बाऊ? अगर बुखार वखार होए ना त चला जाओ, लौटि जाओ घरा, जानिया। हाँ, लौटि जाओ घरा, नहीं जानत नाई बाटे, तबियत खराब होइ जाई त चकरा गिर जाबो धड़ाम से। हाँ, नहीं त इही शादी में बर्बादी होइ जाई, बर्बादी। काका का लागत बाटे हम बीमार बाटे, नहीं एवड़ा बेवड़ा होई रिया कि चकरा कहूँ भी भारत रहा, भारत। आय, हे बुढ़िया, गंगरमो के बिटियावा, हमार बात सुन, हमरे बेटवा के बियाह है, अते हम यहाँ से बैलाए नाई सकत बाटे, हमही मेन गार्जियन होई अपने घर का। का, मेन लीडर होई लीडर, जाने, मार का बच्चन मुंडी ऐंठ देबे, टेढ़ होई जाई टेढ़। दादा, दादा, कौनो अनर्थ ना होई जाए, शुभ काम मा कौनो अशुभ काम ना होई जाए। अरे हमार दादा, दादा, या मटकी, मटकी, या चेक कर, चेक कर, तोरे बाबूजी का बुखार तौ नाई बाटे, चेक कर तौ। सासू अम्मा, तुहैं का लागत है, तोहरे घतन सब बीमारे हुआ चलत बाटे, बीमारे? ए हमार सासू अम्मा, बाबूजी हमार हेल्दी बाटिन, हेल्दी, ये जल्दी बीमार नाई होइहैं। आ तू का चाहती हो, हमार बाबूजी बीमार होई जाए, बीमार? लेकिन हम ऐसन हुए नाई देबै। सासू अम्मा, तोहार काली जबान तुहैं मुबारक। का का कहते रे मटकी, ए मटकवा, का का कहते? बोलत त ऐस बाटे जैसे हम तोका खुश ही ना रखित बाटे, तोका हमेशा हर वक्त सतावा करित बाटे। का रे मटकी? नाही सासू अम्मा, तू त बड़ा मोहात है हमनी के, एतना प्यार करत ही सासू अम्मा, एतना प्यार करत ही कि का बताई केतना प्यार करत है। ए हमार सासू अम्मा, बोल ढार, बोल ढार, तहूँ बोल ढार, सुनित बाटे, सुनित। अब बोले बतुआए का टाइम नाई बाटे। ये समधन समधी, अपन आरती वारती जवन उतारे के बाटे, नजर वजर दुल्हा का उतारी ले, उतारी, आ जल्दी से चलो, जल्दी से चलो, बियाह शादी कराई दो लड़िकनी के। हाँ, नाही तो हमन का लड़ाई झगड़ा मा दुल्हा दुल्हनी के जानत नाई हो, यानी कई लोगन का बेइज्जती ढेर हुई। सही तो कहत हन हमार बाबूजी, सही कहत हन। ये चाचा जी, चाची जी, आप दोनों चल के दुल्हा दुल्हन के चला गठबंधन कई दिया जावा जाए, आओ शादी बियाह कराई दिया जावा जाए, चला। हाँ? हमरे बतिया हजम नाई होत बाटे बहिनी लोग, भैया लोग, हजम नाई होत बाटे। बुढ़वा अपने से घोड़वा पकड़ के आवत है दुल्हवा के बैठाई के, कहूँ कुछ गलत तो नाई हुए वाला बाटे कुछ? नाही, नाही, गलत कैसे होई जब मोटकी कुछ मालूम ना बाटे? पूरा पसवा तो हमही पलटे बाटेन ना, खेलिया तो हमरे हुआ है, जेका जौनी मेर चाहत तौनी मेर नचाई। अम्मा, का भा, का सोचत हो हमार सासू अम्मा? का सोचब ए पतोहिया, का सोचब? तहूँ आइगा बाटे बरतिया मा, त ठीक किहे, ठीक रे पतोहिया। ए, दखिनाही कहाँ रहि गई, कलुआ कहाँ रहि गए? आ, कहाँ रहि गए रे मोटकी पतोहिया? छोड़ि आयो कहूँ अन्नन के, नहीं बिलगात है। टेंशन ना लिया सासू अम्मा, टेंशन ना लिया। उनके लोग आवत है, नहीं आवत। ऐसा कैसे अपने छोटके दौरा के शादी हमरे छोड़ दिया भाई, छोड़? आ? लेकिन सासू अम्मा, एक बात गलत कियो है, एक बात। हमरे छोटके दौरू का बियाह हुअत बाटे बियाह, लेकिन मुँह नाही देखायु तू। मुँह का करबा देख के? बियाहे बाद मुँह देख लियो, बियाहे बाद। शादी से पहिले मुँह नाही देखी जात बाटे, जानियो? या तनी उतावली तोहरे लोग भाई बाटी भाई। हाँ, समधन ठीक है कहत हई, कौना बात नाही, कौना। शादी के बाद ना, चला विदाई के टाइम सब जने मुँह देख लियो दुल्हा का, ठीक बाटे। ए अम्मा, अब उ बतिया जवन होई गा बाटे, काहे उठ के बैठी बाटे रे अम्मा, काहे उठ के बैठी बाटे? जवन होई गा तवन होई गा। चल, अब भैया का, चल, उतार, उतार घोड़वा पे के उतरवाओ, आ लइके चल मंडपवा पे। इनके लोगन का शादी बियाह करावे दे रे, ये बसंतिया, चल हमरे पनीर टिक्का उक्का खावा जाए, पूरी तरकारी खावा जाए, चल, चल तनिक भर तो पापड़ वापड़ खाई आवा जाए। सही कहे रे दीदी, पेटम तो हमरा बतकवे पौड़त बाटिनी। चल, हे दीदी, चल, चल हमरे खावा जाए, पिया जाए, इनके लोगन के करे जे जवन हुए। हाँ, नहीं तो रसम वसम एकदम बोरिंग हो जात बाटे रे दीदी, किया यहीं रही। हाँ, सही कहते, एकदम बोर करे वाला चीज। चल, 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 खाए पी के मौज मस्ती करा जावा जाए। जब बराते अइबे केहन अपने भैया के दूसरी बार, तब नीके रही, नीके खाए पिए, कम से कम नाम तो हमन के होई कि अपने भैया के दीदी दई बराते गए रही। चलो, चलो, हे, तोहरे तीनों जने जा खाई आवा कुछ जाई के, आ दुल्हू का जब बियाह होई जाई ना, त अब हमरे बिटिया के संगरी खाई लीहैं, खाए, कौनो बात नहीं, चलो। ठीक बाटे काकी, काका हमरे जाई के बाटे, हमरे खाए वाई त बाटे, काहे कि भूख लाग बाटे। आ अपने देवरू के बियाह हम तो अच्छे से तूरब, पूरी, तरकारी, पनीर टिक्का, राजभोग, हई हऊ, कुल बनवाया बाटे ना काका? और नाई त का मोटका पतोह, हमरे यक्का बिटिया हई, यतना मेर का खाना बनवाए हन, यतना मेर का खाना बनवाए हन कि खात खात तोहरे लोग कचाई जाबो, पेट तोहरे लोगन के भरी जाई, लेकिन खाना नाई ओराई। जाओ, जा मोटका पतोह, जा तनी भर ऐसा आराम करो, मजा करो, मजा, जाओ। या सासू अम्मा, त हमरा जाई त बाटे पूरी तरकारी तूरे बाबू, अब तू करल जान अपने बेटवा के संगरी करे के बाटे। चल ललकी, चल, चल दखिनाही के लइया जावा जाई, खाई आवा जाई, चल। अब तो हमार मजा ही मजा है। अब हमरा बियाह होई, हमरा मेहरारू आई जाई। अरे दादा हो दादा, हमरा लड़के बच्चे होई जइहैं। हमार माई दादा सबसे ज्यादा खुश होइहैं, सबसे ज्यादा।